मन करे सिलावट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। मन करे सिलावट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। कौना सवत संगे काटता र चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। कौना सवत संगे काटता र चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। का रे कलुआ, कौने वर से टपक परे? हैं? तोर माई कहाँ ही? अबहीं ले सूतत ही? वहाँ एक जनी माई हमार पसरी ही, देखव, देखव कैसन पसरी ही। यन्हे हम सास बनायन है, सास। देखव, ये हमार देवरान रही, लेकिन हम यन्हे सास बनाए दिहन है। अबहीं ले नाई उठी ही। अरे देवरानी, देवरानी हो, चहवा होई गवा है, उठो पी लियो, काहे अंठान ठान के सूती हयू? आय? ले जा तू पी लियो, भिनहवै कहेन है कि नाई है एक घुट्टी चाय बनाए के दई दियो हमें, लेकिन अबहीं ले चाय बनाए के नाई दिहिन है, ई जून चढ़ी गवा है। ले जाओ, तोहर ही कामे आवे, तू ही घटकाओ, ठीक है? हमें नाई चाही, बनाए के हमहू पी लेबे, कहूँ हमरे जंगरे मा घुनी नाई लागी गवा है कि घुनी लागी गवा है। काहे इतना गुस्सात है छोटकी? आ? काहे इतना गुस्सात है? उठ, उठ के चहवा पी ले। मने तू पी भई है? आ? अगर कम हुए तो ले जाओ, इहे उठाए के पी लियाओ। अब उठी था नहाए धोए के तब बनाए के पी लिया बाई। का करे खाए हमें? अरे का भवा हो बड़की जेठानी? आ? काहे देवरानी गुस्साई गई है आज? कुछ नाई है, मिर्चा उर्चा सुलगाए लियो, कपूर अगरबत्ती मंगाए लियो, मनाए दनाए लियो। कौने नाता गुस्साई गई ही देवरानी आज? हे देखो, यक्कहो जबान बोलियो ना, नाही तो जतनी बड़ी हियो, सारा हम भलमनसी बिगाड़ दियब, इतना जान लिहियो। बनाए दिहियो हमें मलकिन, वो हमें सास के बराबर, ओकरे बाद न तोहरे पचन घर में बैठ के टेंगरी पसार के सूतत हियो, वो हमें हमार इनाई होत है तनिक भर कि हमहू पीठ लगाए लेई, तनिक भर आँख लगाए लेई। भिनहवै कहेन है कि ए जेठानी, हमें खातिर तनी चाह बनाए दियो, तब कहत ही अब्बे बनाए दीत हन, लेकिन अबहीं ले चाह बनाए के नाई दीहिन है, दुपहरिया चाह पी ली, हैं? दुपहरिया चाह पी ली। दहिजरी पुतवा वाला हमें मलकिन बनाए हैं, सास बनाए ही, सास मरी गई भतारी काटी, लेकिन हमरे कपारे पर छोड़ी गई। ई नाई कहिस कि अन्हरन से बंटवारा करवाए के तब मरी वराई। जाए रहो देवरानी, वह तो चली गई सरगवा मा, लेकिन वन्हे काहे तू गरिया दियत हियो? अभी हयू नरकवा मा, तब वन्हे गरिया ना दियो। तब का करी, का करी तोहरे दूनो जनी, यही मेर के खेला खेलत हियो हमरे साथे, कि अब हम हमें कुछ केहू से कही नाई पाइत हन। तो ऐसे बढ़िया है कि तोहरे अपन घर ले लियो, हम जाइत हन, ठीक है? अब आज बनवारी आ जइहें, तो वनहू से फैसला होई के रही कि ई मलिकई हम नाई ढोए पाइब। ढोवावे क हुए तो निरहू और सुखे अपने अपने मेहरारू के मलिकई ढोवावे। देखियो मझली जेठानी, आय, देख लिहू देवरानी के कलाकारी। बताओ, लइके गई मुड़वारी पर चाह धई दिहू, चाह नाई पीन। अब्बे वहाँ से डरामा करिहें कि हमरे खराई होई गवा है, तबीयत खराब होई गवा है, दुनिया के नौटंकी वह में करिहें। केतना बड़ा राज छिपाई के राखत ही। यही जतना ही छुअत ही, वतना ही खुअत ही। दखिनाही बहिनी, तो हमरउ नाम ललिका है। समझियो? वनके हम जतना भलमानसी हुई, सारा भलमानसी बिगाड़ देबै। नाहीं तो देवरान हुए, देवरान बन के रहें, ठीक है? जानित हन उन्हें राज रियासत दइ दिहन रहा खियावे खरती, तो वैसन ना मूड़े बैठ जाए कि उतरबे ना करें। अरे त मना तू ही तो बढ़ाई रहा कि नाई है मलिकाई उठाई लियो, ए छोटकी देवरानी तू मलिकाई उठाई लियो, राज रियासत खियावो, हैं? कभी आज बहुत बुरा लागत है, बताओ हमें। गट्ठू लड़का के मुँह नाई ताकत हियो कि लाओ तनी ओकर तेल बुकवा कइ देई, साबुन मालिश कइ देई, तनिको भर नाई सोचियो। लेकिन मझिली, ऐसन है कि अब देखो ललिका के कमाल, कि कैसन कमाल देखावत ही। यनके हम भूखे प्यासे ना मारेन, ये ना गई भाग के नैहरे, तो हमारो नाम जेठानी नाई। ठीक है, अब देखो कैसन हम करीत हन इनके साथे। बहुत 4 साल से गुटकावत रही, बनाए धइ दियत रहेन, थरिये थरिये अथरत रही। ई नाई कहत रही कि लाओ एक ठो गिलास धोई देई, एतना नाई सोचत रही। अरे बड़की भौजी, तू हमरे मेहररुआ का काव कहिउ है? आय, जवन गई ही वहाँ खरिहनवा मा बिलिख बिलिख के रुआवती है, चर चर पाती के आस गिरती है, काव कहिउ है हमरे मेहररुआ के? बनवारी भैया बस, बस बनवारी भैया, 4 साल के दिन वराई गए, लेकिन मूड़े पर बैठाई लिहो मेहरारू के। ई नाई कहो कि मूड़े पर की उतारे के चाही। अबहिन ले एक ठो गिलास नाई धोइन है, एतना केहू घर के जेठान नाई बर्दाश्त करिहैं। ठीक है, देवरान हुए ते देवरान घतिन रहैं, सासन और तत्ता ना फेरैं यही घरा मा। चार जनी हिन, तीन जनी हिन, तो सबके कह बोल के, हंस बोल के रहै के परी। हरदम मुँह फुलाए रहत ही, तुमरी घतिन हरदम मुँह फुलाए रहत ही। ठीक है? अब बहुत बुरा लागत है। जब मलिकई ढोवे कहियो बड़की भौजी, तब नीक लागे। अब बुरा लागत है, हैं? वहमे हम का करी? काहे जाई हम आपन मूड़ फरावे? बताओ हमें, हैं? हम जाइत हन, आपन चौराहे पर वहीं खाए पी लेबै, वहीं आपन आराम से कोनो रोडे पे परा रहबै, सूता। चुपान रहा बड़की जेठानी, चुपान रहा। या नहीं हुए, या नहीं हुए। कुल मन बढ़ाए दिहे हैं अपने मेहरारू के, और केहू दूसर नाई हुए। ठीक है, चुपाई मारो। काहे चुपाई मारी हो? हैं? काहे चुपाई मारी? यनका मेहररुआ रंगाए का, यही सबका मेहररुआ कहारिन बारिन हुए। कई कह दिया तब वो खइहे, वो हमसे छुअत ही, वो नाई करे जानत ही। हम बड़ी बड़कवा हई तो हम चली कई कह दिया। हैं? बताओ, तू ही बताओ हमें, काहे ना इंसाफ भर बोलती हो? अरे तब काव किहा जाई, आए बड़की जेठानी, रहे दे, चुपाई मारो। लेकिन बनवारी भैया देख लियो, एक बात, एक बात तू कान खोल के सुन लियो, अगर तोहार मेहरारू ये घर मा रही तो काम करे के पड़ी, ठीक है? इतना राज रियासत ना करें, ठीक है? बहुत राज खेइन। जब देखो जब खाली देवरानिन, देवरानिन पे राज करत ही, हैं? बताओ, अरे छुअत हिउ, छुअत घत रहो, काहे बड़ी बनत हिउ? बड़ी बने के रहा तब पहिले बियाह कै लिहे होती, काहे नहीं किहिन नहा? अच्छा चुपाई मारो बड़की भौजी, वकरे उ लड़कई बुद्धि है वही वकर, तो कम से कम तू ही दुई काम कै लिया करो, हैं? तू ही बर्दाश्त कै लियो। देखो, देखो बनवारी भैया, हमारी है कहब है कि शासन न फेरें, ठीक है, केहू के ऊपर हुकुम न जनावें। अपन जवन सूख रूख बने, लेट लपेट, तवन अपन खाए लिया, अपने कमरा मा परी रहें। कहूँ जाए के यहर वहर नौटंकी न देखावें, यही मा भलाई है। नाही तो अपन कोहड़ी ले लियो, अलगे जाओ, अपन बनाओ खाओ, समझो? भौजी, ई तू कैसा से बात करत ही हो? हैं? माई मर गई, मलिकई खेवे को का कही गई, त तू हमसे काहे लड़े खातिर तैयार ही? हैं? काहे लड़े खातिर तैयार ही? वसे नाई बाज पाई, हमसे बाजे आई है। अगर यक्को जबान बोलबो, तो निकार के पैजमवा और चटपट, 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 चटपट मारब। इतना जान लिहो, बहुत मन बड़ होइ गई हूँ तोहरे। तब अहिने से देखित हन, लटर लटर ओके गरियावत ही, बोलत ही, कुछो नाई बोलत ही, गई वहाँ खरियाने मा बिलिख बिलिख रुआवत ही। ऐसने हुकुम जनाई, ऐसने हुकुम जनाई हमार मेहरारू। करबो काव, आय? तोहरे बड़ी हूँ, बड़ी बन के रहो, उ छोट ही छोट बन के रही। ऐसे शासन फिरी, जाओ जौन करे खो जौन कै लिहो। चुपाई मारो बड़की जेठानी, चुपाई मारो। का वन्ही पचन के मुँहे लाग गई, चुपाई मारो।